हिली है अंदरवा। का, अंदरवा हिल रहा? और कितना हिली है गुरुजी, हिले तो वहाँ है। चला चली स्कूल। चला, चल। हाँ यार, स्कूल चला देखी तो। हाँ, आज पढ़ाई वढ़ाई होत ना, चला देखी। चली देखी लड़के और क्या आए हैं कि नहीं। का हो छुच्छी कुमार? यार, होमवर्कवा करे रहे हा? ससुरारी चला गए रहे। ससुरारी चला गए रहे हा? हाँ। केकरे ससुरारी गए रहे हा? अपने। और ये यार, तू, अरे यार, गजब, बहुत बढ़िया। चला ससुरारी जाए, आज आया, कब आया ससुरारी से? अरे, अभी 2-3 दिन होता है। चला ठीक है, चला आज स्कूल फिर चला। चला। कहो साइलेंसर, होमवर्क नहीं करा का? अरे हम काम लिखत रहे, मार कौआ पेन लिख के। तो फिर लिखबो नहीं यार तू? नहीं। तब चला, आज तोका मास्टर मरबो करी। का हो रजिया बानो? हाँ। ओ यार, तू होमवर्क करा? अरे यार, लिखत रहे, लिखत लिखत गिर पड़े, सोई के लिखबे नहीं। ना तहाय भला होए। चला गुरुजी बताई देबे, कहते लिखत रहे, सोई के। कन्हैयालाल, होमवर्क तू नहीं करा का? नाही यार। काहे बिना? अरे हम करत रहे, लाइटिये भाग गए, का करी? तब यार, तब तो फिर हम आज लिखत रहे, लिखत लिखत गिर पड़े, सोई गए। आज जितना जने सबके मारे खाब्या। चला देख। चला देखा, तू मुर्गा फनब्या। हाँ, मुर्गा ना फनब, नहीं गिर जाब तो। और का? चला आज ना। चला यार, साइलेंसर मारो खाइए। छुच्छी कुमार तो गए आज काम से। छुच्छी कुमार आज ही मार मार खाई है। का यार छुच्छी कुमार? चला, चला, चल, चलाइए, चलाइए। No, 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 no. नहीं, नहीं, साला से दूर है। क्या हुआ बच्चों, क्या कर रहे हो? क्या हुआ, क्या झगड़ा कर रहे हो? क्या हुआ? बिठा के आगे बैठा है। छुच्छी कुमार, साइलेंसर क्यों रो रहे हो? बिठा के आगे बैठा। हाँ? समयलाल, क्या हो गया? कुछ नहीं, चटाई झगड़ा हो गया। चटाई में झगड़ा हो रही है सर जी। रिहाना बानो? हाँ, क्या हुआ, क्यों रो रहे हो तुम? सब लोग बैठो। बच्चों। सर, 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 गले क्यों लग रहे हो? ओ, सॉरी गुरुजी, सॉरी। सॉरी क्या होता है? अरे गुरुजी, मुड़वा में बोल देता है। सॉरी होता है। अरे बैठो, बैठो, सॉरी। बैठो, बैठो बच्चों, बैठो। छुच्छी कुमार। है सर। अहे सर क्या होता है? Present sir. Silencer Kumar. Present sir. Rehana Bano. Present sir. टंगू कुमार। हम हुआ है गुरुजी। टंगू कुमार। No, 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 no. तुम्हारा नाम हो ना? टंगू कुमार हो। हाँ, अच्छा, हमारे नाम है, नाम है। अरे दोस्त रहे में क्या बोल दी, ना जान। हाँ। एब्सेंट। मंगू कुमार। Absent sir. ये रहा है गुरुजी, मतलब आवाज बदल लोगे तो समझ लो टंगू मंगू हो जाओगे। चलो अब नहीं बोलेंगे, अपना ही बोलो। Pregnant sir. ये क्या होता है pregnant sir? Oh no. Present sir. Present sir होता है। भूल जाई थे, अंग्रेजिया सही से पढ़ावा थे, याद रहा है। अंग्रेजिया सही से ट्रांसलेशन और टेंस बताते हैं, तुम्हें समझ नहीं आता? कुछ नहीं समझ में आवत। तो का कुछ समझ नहीं आई? लिखा रही का, बताओ गा। तो का गा? का खा गंगा, मुदई सही तिरंगा पढ़ावा। पढ़ा। टेंस राइट कहिए ट्रेन। हाँ। समय लगा रहे, हम पहले बतावा। हाँ। छुच्छी कुमार, साइलेंसर छोटा छोटा, उनका आगे पीछे का कहते हैं यार? ये बहुत झगड़ा करा थे। दोनों जन ऊपर आओ पहले। छुपा था पढ़ाई बहाने से। ए, चला गया। आओ, आगे चला। गुरुजी के सामने छुपा था, आगे चल। छुच्छी कुमार, अपना वो खड़ा हो गया, होमवर्क। शर्मात काहे यार? होमवर्क। सर, नहीं किए। क्यों नहीं किए? ए, ससुरारी गए। ससुरारी गए। ससुरारी, ससुरारी गए रहे। ससुररिया था कहाँ पर? सर, ये बगलिया है। Yes sir. और समझ लो ये क्या है, जानते हो ना? Yes sir, stick. Stick है ना? Yes sir. हाँ, तो आज के बाद होमवर्क करके आना। Yes sir. अगर नहीं करके आए रोज रोज ना, इसी से मार पड़ेगी। यस। समझ में? यस। और ससुरारी कम जाएगा, समझ में? यस सर। चलो ठीक है, बैठो। अब साइलेंसर कुमार, आप उठ जाइए तो। आप होमवर्क करके आए कि नहीं? Yes sir. कहाँ किए हैं? ये, अभी हंसी आ रही है, हाँ? इंग्लिश में दिए थे तो उर्दू में करके आए हो? अभी ज्यादा हंसी आ रही। हंसी? बैठो। आइंदा अगले दिन से ना, जो दे वही होमवर्क करके आओ। इंग्लिश में दे तो उर्दू में करके आओ। बैठ। लाल, खड़ा भैया। हाँ गुरुजी। होमवर्क करे है कि नहीं करे यार? होमवर्क सब कइ के आए बाटे। का का करे यार? अरे महुआ बीन के आए बाटे। महुआ बेड़ी चढ़ा रहे टमाटरे में। ई कौन होमवर्क है? तोड़ के आए बाटे। आलू बीन के आए बाटे। ई कौन होमवर्क है? अरे ये आपन पूछत बाटे होमवर्कवा कइ के आए बाटे। होमवर्क का मतलब है जौन ABCD यहाँ तेरे घरे करे खाती, ओका करे है कि होमवर्क ओका करे लिखे बाटे, हमें देखा ले। हाँ, ये कब से बोला था, ये तो होमवर्क करे हैं, हाँ, का जान हम कहे, कहा था घर का होमवर्कवा कइ के आए बाटे हम। हाँ, चेक करी तो। सही है, समय लग रहा। लेकिन ई का बहाना मारा? कैसे देखा है? कब चेक कैले है? एक जगह B लिखे बाटे। तो का कमीना गुरुजी। ये कमीना का होला? एक तो, दो तो। गुरुजी, आपका एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ला, समयलाल ऐसे कह क्या करा, हाँ? हाँ, बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ, बोला, बोला। गुरुजी, हम कहा थी आपका इज्जत देत ही। इज्जत देता कि इज्जत लेता तू, हाँ? यो, यो, यो। हेलो। इज्जत देता कि इज्जत लेता? एक ही हमरे तरफ से गुरुजी। इज्जत देता। बस, और बस। ये का ले आया? ये तो हमारे क्या? अरे गुरुजी, कल रतिया में करे रामायण का है ना, तो हमका लगा तो सबेरवा सुबह सुबह तक ये में ये उठे, ढोलवा ये पाए, हम सोचे बह गया, ये उठा के एक ही और मारा गुरुजी। एक ही भाई खींच के तब भाग गए, भागो, बच्चा, आज बैठ जाना और मारी है भाई। बैठा। ये ढोल लेके आया है बस। पढ़बे का? अब के गुरुजी, आज छोड़ दे, कल लेके आऊंगा। ठीक है, कल लेके आए। रे गुरुजी। ए बस्ता, ठीक है। बस्ता लेके ढोल है, टंगू? आज बजाए फिर पढ़बे। का हुआ? हाँ, बाहर का हुआ? तू कहाँ चला गया? अब भाई कहीं कहाँ रहा? अब बता। हिल गया अंदर में। का, ये अंदर वाली ना? और कितना हिली है गुरुजी, हिले तो वहाँ। बैठ, बैठ, तो फसली खाते, बैठ। आए, हिल आई कर, बैठ जल्दी। गुरुजी की इज्जत, इज्जत देवा कराता इसे। हाँ, अच्छी साइलेंसर, ये क्या कर रहा है? रेहाना मारो। हाँ? ये क्या खेल रहे हो? अब मुंह चला। पक्का, पक्का। पढ़ने के लिए बोल रहे हैं, ससुराली भाग जाएगा। इनके पेन कौआ उठा ले जाए। हैं? और उर्दू में लिखे रहे हैं। होमवर्क करो यहाँ। हिंदी तो आती नहीं, उर्दू लिखत है। होमवर्क वाला जो होमवर्क दिए थे, कल करके नहीं आए थे, उसको यहाँ करो। अब इधर ढोल बजा रहा है। गुरुजी, कल रतिया रामायण जो करे ना, वह मतलब हमारे आदत पड़ के रिपीट करे मन करता। रिपीट करे ना, हमारे डंडो फिर रिपीट होए लागी बहिन। अच्छा, बता देते हैं। गुरुजी ना कहा। चलो। अच्छा गुरुजी, ढोलवा बजा सकी थी? टंगू, होमवर्क करा कि नहीं? लेट का है, काहे नहीं आया भाई, ना बताओ। और होमवर्क करे कि नहीं करे यार? सर, नहीं करे। काहे नहीं करे? झगड़ा हो गया रास्ता में। कैसे झगड़ा हुआ है? मंगू से। का मंगू? का झगड़ा करे उनसे? तू ढोल बजाओ ना। हाँ, हाँ, गुरुजी। पूछा दे दो। हाँ, गुरुजी, का पूछा था? अबे हंसा था। ये डंडा कहाँ गुरुजी हंसा था ये? कहाँ टंगू झगड़ा करे? गुरुजी, हम सोवत रहे, गए जौन हमरे ऊपर पानी अड़ाए देने। पानी अड़ाए देने, उनके किताब उताब फट हो गया। तो ये काहे हमरे ऊपर पानी अड़ाए हैं? अरे पनिया अड़ाए रहे तो पनिया देखो, चाकू तो तलवार तो नहीं मार दे, कट नहीं, गया। काहे जौन है चला स्कूल, हाँ। हम जौन आप सोवत है रामायण का है, गुरुजी रात में जौन है। स्कूल का गलत कहें का? हाँ? गलत कहें का? तो गुरुजी हमारे कहाँ गलत है, इनके कॉपी किताब ये फाड़ के। गलत नहीं, काटा किताब फाड़, फाड़ गलत नहीं करा। का गुरुजी मारा तहा लाग जाता है। गलत नहीं करे, बता, बता। लग जाता है का? हाँ यार। धोए ला जा, धोए ला। क्या धोए ले, मार दे, धोए ले। समझ रहा, तू बहुत ज्यादा बोला था। बैठा तू। ध्यान मानो। जी सर। तुम्हारा ड्रेस कहाँ गया? ये बनियान पहन गया हुआ है। सर जी, नहात रहे, भूल गए, चलाए उसने। भरे, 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 भरे। पहन, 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 पहन। चला, मैं पहन लेते हैं। नहीं, अभी तुरंत, तुरंत पहनो। पहन, पहन। यार। भूल गए। ड्रेस पहिन के नहीं, झोरा में भर के आवत है इनका, देखा। अरे यार, नहा के का करी? समय लाग जाता देर हो गई है, फैशन है, ये सब जौन आजकल के लौंडी यहाँ है ना, ये सब फैशन पे उतारू है। देखा जौन शरीर दिखावत है, जैसे जौन है मॉडल मसल बनी हुई इनके चुप, चुप, ज्यादा बोलता तू। अच्छा ना बोलो गुरुजी। तू मसल देखे रहा है, पढ़ाई? पढ़ाई नहीं, होमवर्क करे नहीं ना, कुछ करे नहीं, यहाँ रामायण रात भर काहे के रहे हैं? इनके ना, गुरुजी ने इनके नहीं बा इस यार। तू का, हियाँ का करे चला है? अपने जगह बैठा। गुरुजी। अपने जगह बैठा। गुरुजी, ये अंघात है। वो सोवत है, सलेंसर। सोवत है गुरुजी। सलेंसर सोवत है, लिखा था, हमका दिखाता है। अच्छा, लिखा था। हाँ। ये तू देखिए, बता, आँखी में। होमवर्क जो नहीं करे रहा, गुरुजी वो ला, नहीं कर लिया। गुरुजी ला चेक करा। ए बी सी डी E, या पैसे लिखा जाता? हाँ? सर जी, ऐसे बता रहे हैं। हंसी आवती है। अब हम हंसत ऐसे बता रहे हैं। उल्टा, मतलब, सरे जी बेवकूफ बनावत है। ऐसे बता रहे हैं, या ऐसे? ऐसे बता रहे हैं। अरे गुरुजी, भूल के उल्टा लिख दे। A B C D E F G H I J K R, ऐसे लिखा जाता? ऐसे लिखा जाता? ऐसे लिखा जाता? हाँ, एक किताब ये ले। ऐसे लिखा जाता। गुरुजी, तू ये लड़ा था। फिर लड़ा दोनों जने, टंगू मंगू। गुरुजी, हमका मारे नहीं। काहे मारे? हमार किताब ले ले हैं। काहे उनके किताब ला मंगू? गुरुजी, हम नहीं लाए, इनके लेके पढ़बे ना। अरे तो अब तू नहीं लाया तो अपन इसे रहा। अरे तो इतना तो कहीं सकत है। टंगू किताब ना लाया। ले ठीक है, रियाना मानो। अब क से ज्ञ तक लिख लावा। ठीक है। या सब जो उंघा रहा। अब बात, जा मुंह धो के आ पहले, जा। समयलाल। अब ना उंघा, अब ना उंघा। होमवर्क करे नहीं। हमार किताबिया का चुरा लेता हूँ भाई। हाँ, हम तो किताब ले। ए मंगू, जा, गुरुजी, जा, जा, जा। हाँ गुरुजी। लाओ देखी तो। बहुत बढ़िया लिखे है। I love you, madam. और का, ये कह रहे हैं? ये कह रहे हैं? क ख ग घ कह रहे तो I love you madam लिखा था। सब ये कह रहे, हाँ। क ख ग घ कह रहे, अब वो I love you लिखा है। देखा गुरुजी, हाँ। I लिखे बाटे, हाँ। फिर L लिखे बाटे, O लिखे, मंगू या V। सोवत है। ए मंगू, ई का कहता? हाँ गुरुजी। जा मुँह धो के आओ। रात भर जगबे, रामायण कहबे, तो सोबे के जगबे। इनका जादू नहीं, हमारे देखा। देखा, इताई ते बीचों में स्पेलिंग भूल गया, लेकिन ABCD पूरा लिखे है। ABCD चला जाए यहाँ से। देखा है गुरुजी पहले, I L O V E U O U। सब बेवकूफ बनावता, I love you madam लिखे। चुप, चल लिख बे। समझ चलो ठीक है, बाद में लिखा। I am God sir। ये क्या होता है, I am God? बाहर जाई गुरुजी। ए, बकरी है का गोड का? तो। गुरुजी जा रहे हैं। ठीक है, जा। जा रहे पैंट हम साफ के मर पे। जा, जा। तू कहाँ जाता है? एक एक जने जा। हाँ, बैठ, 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 बैठ। मंगुआ का है। नहीं, बैठ, बैठ, मंगुआ जा तो जा। मंगुआ जा, बैठ, बैठ। का हुआ? का हुआ मंगू? गुरुजी, हमका एक चींटी पकड़ ले रही। चींटी? हाँ गुरुजी। बैठ। चींटी पकड़ ले रही है इनका। चींटी ने भैंसा के पकड़ ले रहा। हाँ, गुरुजी। भागत तो ऐसे ऐसे हाथी पहले। तो सही कहा, देख ले हो। रेशम का पकड़ ले। अरे यार, ऐसे करिया करिया रही, और जौन है, हमका देखते में पहले भी यार, हमका का पता, हम गए, तोका जानत रही मैं जान का? पता नहीं, हमका लगा तू ज्यादा हंसत आ रहे हैं ना बानो, बहुत मार खावे बताई देते। सब मजाक ले, पूरा बता। अरे सिलेंसर में जा पूरा बता। इनके कुछ पैंटो घुस गई। तो याद करे दे, याद कर। ले। दे, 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 याद कर। गुरुजी। नहीं तो लिखा ही दे रहे यार, भूल गए। गुरुजी। लिख जाए, गुरुजी। लिख दे। आज एक ही गाना सुनाई दी, का कहा था तो। नहीं, हाँ, टंगू। बैठ, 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 थोड़ी देर बाद, थोड़ी बाद, ओवर हो जाएगी, नहीं, बैठ, बैठ, बैठ। अरे यार, भाग गवा यार। ज्यादा दाबे रही है। आवे दे भाई, नाम बताई, बहुत खराब लगी है। नंबर 2 लगी है ना, इनका आज बताई थी। आवे दे, इनका मुर्गा बनाई थी भाई। गुरुजी, ओका मया की से नहीं मरते। और का गुरुजी, बहुत नाइंसाफी करत है हमरे सब साथे। आवे दे, तुम्हारे टंगू भाई बताई दे, इनका मुर्गा कायदे बनाई थी ना, भाई, सही है। गुरुजी, मुर्गा हम खाबा। और हम क्या बात, टेंशन ना ले। रिहाना बानो, तू बहुत ज्यादा बोला था। हंसी आवत है। ए अंगहातो रहे। पढ़े। गुरुजी, फोन लगा ले गुरुजी मेरे। हाँ, गुरुजी। तोरे मोबाइल में बैलेंस है? गुरुजी, यहाँ तो। अरे यार, हमरे नहीं भाई, एक बार गुरु, बड़के गुरुजी फोन लगावे के रहने यार। ला गुरुजी, मोबाइल ले ला, निकाला तो। निकाला तो। अरे, आप पहले कवरिया ले चल तो मोबाइल, चूतिया बना, मोबाइल ले। नहीं गुरुजी, मोबाइल ले रहे, कल जानता है, गरे रामायण का है, तो हमका लगा तो वही में उंघाई के सोई गए, हमका लगा कोनो मोबाइल निकाल लाई गए। तू, ए, मोबाइल, गुरुजी, हाँ। या चुप्पे साइड बैठ गए। तू कब में आई गया हो? टंगू बैठ गया। मारा गुरुजी। तू कहाँ मार गया? हमका को मरवाए। चलो मुर्गा बना। सॉरी सर जी। का गुरुजी? सॉरी सर जी। मुर्गा बहुत खावे। हम बहुत खा गुरुजी मुर्गा। हाँ गुरुजी, हम खावे, हम खावे, हम मुर्गा खावे। सब देख मारा, गिरा, गिरा है। मुर्गा बने कहा थे मुर्गा, मुर्गा, मुर्गा खाइए, मुर्गा बनवाते हैं हम। इनका मुर्गा बनाए कहा थे। अच्छा, इनका। जा बना दे। छुच्छी लाल और साइलेंसर बहुत मार खावे, जान लिया। इनका बनाओ गुरुजी, चलो मुर्गा बनाइए। बना मुर्गा। टंगू, ऐसे मुर्गा बना जाता? और मुर्गा नहीं बना है का? ऐसे करा, देखा, ऐसे दोनों टंगिया दे दे, तो कहाँ से आ गया? चल, ये मुर्गा बनवा। चल, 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 इधर, चल, चल, मुर्गा बन। अबे, अबे, हंसा था। मुर्गा बन। अबे, हंसा, दो ईंटा लात दे अंदर पीठे, ठंडा ही जावे। देखिए, सटा हो गया था। देख लो, कैसे मुर्गा बना है, वैसे बना, साइलेंसर वाला। ठीक है। हाँ। अरे यार, चुटकी का बना। का बा? चुटकी काट ले। समय ला तोरे का बा? हाँ? तू का चुटकी काट ले। ये काट ले। तो हमरे पूरा कहाँ लोटा था तू? चुटकी काट नहीं तो। अरे चुटकी काट ले, तो लोटे लागी। चुटकी काट ले, चुटकी। चुटकी डाल, चुटकी काटा था। का चुटकी काटा उनके? सर, मैं नहीं काटा। कहा था नहीं काटे, तू इसे लोटा था क्या, मतलब, समय ला? चुटकी काटे, अब कहा था नहीं काटे। कहाँ काटे समय ला? झूठ बोलता है। तू झूठ बोल रहा। झूठ बोल रहा। झूठ बोल रहा। हंसा था तू। हंसा था, एना वो ज्यादा हंसा था। नहीं गुरुजी, हम देखे तो ही देखे, छुए नहीं। का हो? का छुआ? पिछवा चुटकी का? पीछे बना के मुर्गा बना। गुरुजी, या देखा, या मुर्गा नहीं बना है, या। मुर्गा बना है। 2 ईंटा लाद देवे भाई। ये ढोलिया बांध का गुरुदेव? नहीं राज, अब की अगर कहे ना, छुच्छी कनिया के ऊपर बैठा दे, मुझे ठंडा। हाँ, हाँ, सही है, सही है। चला। फिर, फिर, फिर। अबे तो, अभी आओ। अब ना ई कहा दोनों लड़ा था? गुरुजी, देखा भाई, तरियास बहुत टाइम। फिर बैठ गया तू। अरे नींद आवे ला का करी यार? नींद आवत यार, रात भर जागा रहा, पिक्चर देखा, नींद आ रहबे करी। जा तू बैठ जा। पिक्चर नहीं, होमवर्क। चला बैठो तू ले। मुर्गा बनवा रहे हैं, चल, चल, मुर्गा। गुरुजी, आपका मारे नहीं। हाँ, गुरुजी, नहीं, नहीं, नहीं मारे। नहीं मारे, नहीं मारे। अब इनका मारा गुरुजी, नहीं मार पाए, बता देते हैं। चलो, चलो, चलो। यार, फिर लड़ा था गुरुजी तूने। मार दे। छुच्छी, एक बोतल पानी लेवा यार, तो बहुत प्यास लगी है। पनिया का कह रहा है? मैं छुच्छी। उधर पनिया ले ले। पनिया? कमिंग, आ जाओ। पानी लाए? हाँ, छंगू पानी लाया था। तू जने कहाँ लपलपात है पानी पिए? अब पानी लाओ। No, no, no. चलो बच्चों, आज की क्लास यहीं खत्म होगी। अरे भाई रे। कहो गुरुजी। गुरुजी गिरा दा। गुरुजी गिरा दा। वो कुर्सी के हटाए। गुरुजी, ये हटाए नहीं, ये हटा रहा, ये हटा। अरे ना, गुरुजी, झूठ बोल रहा है। भाई, बाबू, पैसे बच गए। अब भैया क्या है, मास्टर? कितना मार? झूठ बोल रहे। झूठ बोल रहे। आज के बाद रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, कहाँ पकड़ा का? का भा? हमरे का देखा था, गुरुजी चला गया, सबने छुट्टी पाई गया। तो गुरुजी भेज, काहे भेज दे, काहे कुर्सी हटा ला गुरुजी का? आप पढ़ाओ तो अच्छा, करिए। रुक जा, पढ़ाएंगे ना, तू सब छुट्टी पाया कि नहीं? हाँ, छुट्टी पाया। सही करा, बहुत सही करा। क्लास भी भाग। बहुत बढ़िया काम करा, अब पढ़ाई भी ना करा। बहुत सही, बहुत सही, बहुत सही। छोटा दिमाग है तुम्हारा। चला, आओ, चलिए, हम चला, घरे चला। चला, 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 चलो, चलो। ए, रुक, रुक, सबसे पहले ए, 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 ए। आगे चल, आगे चल। समयलाल। चल, पीछे, चल, पीछे। सबने नाचा है। चलो। चलो। अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। अरे भैया, ई हम सब आपका हंसावे खातिर ऐसा बनाए रहे और मास्टर का इज्जत दे के चाहिए और स्टूडेंट भी अच्छे से पढ़े के चाहिए। मंगू, तू बतावा यार, एकरे आगे। का गुरुजी, हम बताई, देखा बताओ, था बताओ। जब नाम, अरे रामायण का मैं अंघान है गुरुजी। अंघान है, तब तो लेकिन बताए जा कुछ, तुम्हें ना बताए, का संदेश दे जा गुरुजी कैसे करे। भैया, अरे, तू सबे ऐसे ढोल वोल लेके आवत जा रहा, ठीक है? और गुरुजी अरे कैसे गिराया है? सही कहते ना गुरुजी? गिराया, गुरुजी की इज्जत करे का है। ये क्यों सही होंगे? अच्छा, हाँ, हाँ, सही है। भैया, अरे, जौन गुरुजी कहा था, वो सही है, ठीक है? मतलब, गुरुजी अरे इज्जत करा, और जौन है, और जौन बेल आइकनवा लाल है, ओका काला कइ देहा। ये सब भैया रे, आप सबका हंसावे खातिर हंसावे खातिर बनाए, हमारे कोनो के वो, मतलब, दिल तोड़े के इच्छा नहीं है। ई का सब्सक्राइब। हाँ, सब्सक्राइब कइला का? सब्सक्राइब हुआ भैया रे, कइ देहा, और जौन घंटिया। घंटी। जौन घंटिया बा, ओका दबाइ द्या। हाँ, ओका जौन भैया दबाइ। हंसी अबे आवत यार। हाँ, भैया, सब्सक्राइब कर द्या। भैया, हमारे वीडियो ने लाइक जितना ज्यादा करबे, जितना ज्यादा सब्सक्राइब करबे, भैया, कुछ तबे तो नवा नवा वीडियो हम सबे लउबे और और हाँ भैया, बस सबका उत्साह बढ़े, जितना सब्सक्राइब करबे, उतना ही बढ़िया, जितना देखबे, उतना ही चला, ठीक है भैया, हाँ। नमस्कार। राम राम भैया, अरे फिर मिलब कल।